लुच्छड़, तू कितना बढ़िया आदमी हो, जैसे तुम्हें बुलाए ना तैसे तू आ ही गयो। अरे पुरबहा, हमार तो मना कहीं उड़ के पहुँची, लेकिन का करी, दुकानी के मामला, साग भाजी जाना तू कच्चा सौदा हुअत है, केहू के सौंपेन है कि अच्छा तू देखो तब हम आइत है। लेकिन तू बदल गयो, अब वो नाई रह गयो मोछू। का बदल गए, जैसे कहो तैसे आई गए ना है। अरे पहले आवत रहो तो सब्जी उब्जी लइके आवत रहो, खाली हाथे चले आवत हो। भाई का सब्जी उब्जी लइके आई, तोहरे सब्जी लावे वाले बहुत जने हैं। अब पता नहीं कान का इहे गुस्सा लागत है। हाँ, मोहाइत अन्ना है, सब्जी लावे के दाई वहाँ 50 जने हमरे है। मोछू पता नहीं कान का मोहाइत है, कोई ना तो नाई कुछ बोल पाइत है, नहीं तो फिर देखते हो। नहीं, जब हम्मै मोहात हो, तो निरहू के साथ हमार कहाँ देखाए पात हो? अभी देखे न वीडियो वहाँ, जो है घटो बैठी रही बलैया मा, कहाँ पहुँच जात हो तब, आए? ऐसे पहले सुखे रहे, 24 घंटा बैठा रहत रहे। हो, सुखे छोड़ी तो निरहू बैठा है, और कहत हो हम्मै मोहाइत है। एक बात बताई मोछा, जियरा से हम तुही के मोहाइत है, जाने कि नाई? लेकिन अब गाँव को हुआँ आए जात है, तब अब जानते नाई दुनिया काम रहत है, हमरे हइये नाई है जने, तो खेतो बारी काम सुखे करत रहे पहले, अब बाटे निरहू तनी बार बाजारे चला जात है, गेहूं वहूं पिसवाए लावत है। मानक परी पुरबहा, मानक परी, तू ही का, सबका ही हाल मेहरारू के, एक मुस्की मरी है और सारा घर के काम करा लिए हैं। अरे मच्छर तू। अच्छा ये बताओ, ये इतना गजब के जगह ही ताड़ियो कैसे है? अब ताड़न का, ई कटहरो प्यावा हमारा ही हुआ है। हाँ, तभी बांस वही घर बगला ढकेल दिहन। हम कहनी बैठे लायक हो जाए, क्यों जानी नहीं पाई है। अब हरियन के वो तो नहीं है वतना। तब और बताओ पुरबहा का चलत है, कुछ चाही वाही तो बताई दियो। अब चाही में का बताई, जनता हो पहलवा टूटी गए रहा, बेछुआ टूटी गए रहा। अब की सोचन है कि ललका, ठीक है, एक ठप्पक माला लिही है, दखिनहा लिही है, बड़की जिज्जू लिही है, तीनों जनी। तो हमहू सोचे हमहू एक ठप्पक माला बनवाए लेई। ओहो, छोट छोट बात करत हो पुरबहा। चली जाओ सूरज, ये बताई दियो, हमें लिखाई दियो, जाओ ले लो जौन लेक हुए। नाही, मन के हियाँ से हम सामान लावे नाही जाबे। का हो गयो, काहे नहीं जाबू? बे, जाओ तो मुराही करत है, बहुत मुरहा है। वे मुरहा नाही है यार, तू ऐसे हइये हो कि बूढ़ देख ले तो बूढ़न के मुराही करे सूझ जाए। ओहो, यह तारीफ कइके शर्माई दिया था तू। अरे तुम्हें देखी थे ना, तो हमें वो गाना याद आवत है, तुम्हें देखा तो ये जाने सनम। अरे पुरबहा काकी। अरे बाप रे। हाँ कल्लू भैया। बड़े ऊंचे चढ़ जात हो काकी, इतना ऊंचे तो हम नहीं चढ़ पाइब। ये के हुआ? कौन लड़का हुआ? अरे आई महा बदमाश लड़का है, गौवा में करे जनी का लड़का हो, दखिनहा के लड़का हुआ कल्लुआ। बहुत खतरनाक लड़का लागत है पुरबहा, बड़ा हरामी देखात है। अरे चुपाई मारे रहो, नहीं सुन ली तो जानत हो, मीठे मीठे बोलो, नहीं गौवा भर में जाके कही दे। नहीं, नहीं, हम का करे कहाई जाई कि पुरबहा काकी केहू साथे पेड़े बैठी हैं। नाई पेड़े पे नाई बैठी है रे कलुआ, ये सब्जी के दुकान करत है गिन्नी नगर बजरिया महिया। तो ये कहीं चलो अपने पेड़वा में का कटहर तूर दे तो वह आही तुरवावे। नहीं, नहीं, ठीक है काकी, तू पेड़वा पे चढ़ी रहे तूरे, तो ये का करे चढ़ा रहे? ये तो ये नहीं चढ़ा होते। नहीं, नहीं, हम तूरित ना, तो नीचे गिर जात तो दगाई जात, तो ये चढ़ा रहे कि हम थाम लियब। अच्छा, अच्छा, नहीं, नहीं, सही जुगाड़ सोचो मच्छर। हाँ कल्लू भैया, देखो सब्जी उब्जी लेक होई ना, तो हमरे दुकान चलाए तो जान लो कि आधे रेट पर दे देबे, और कहियो कहियो नाई देबो तब्बो चली जाई। नहीं, नहीं, एक बात बताई दी, सब्जी उब्जी के हमें टेंशन नहीं हुआ था, नगदी उगदी कुछ धरे हो तो दे दियो, 10-20 रुपया दे, समोसा मोसा खाई शिव कुमारिया। नहीं, नहीं, ले लो भैया, तू तो बहुत नीक लड़का, बिल्कुल 10-20 रुपया ले लो। एक बात बताई, जे बाझत है ना, ते कल्लू के नीक बतावत है।